चलो बहिनी, चुल्हवा पकड़ लिहिस। कलिया लकड़िया घामे फैलाए दे रहेन, तो आज जल्दी से पकड़ लिहिस। भैया बहिनी लोग, आज हम बनाई त भात और सकपहिता के दाल, और एक ठू में धरे हन आलू उबले खत्ती, लगाई ओकर चोखा। ऐसे इतना अच्छा लागत है सकपहिता के दलिया। हमसे तो सूख रूख खाए नाहीं जात है भैया बहिनी लोग, कि चाहे जौन चीज बनाई लियो खाई लियो। दाल भात बनाई तो चाहे ओपे चोखवे लगाई। हमरे दुई ठू देवरान हई, उन्ने जैसे चार दिन बनइहैं, जैसे कचाई जइहैं, चाहे जौन चीज घोर घार के बधई दीहैं। शुद्ध खाना तो उन्नन के बनौही के जू नाई कहत है कि कुल चीज बढ़िया से बराबर बनाई चारों चीज। ई खरती हमें बारहो मास खाना बनावे के पड़त है। उन्नन के बनाए हमार पेटवे नाई भरत है। चूल्हे पे बनाई थे खाना, सोन्हो बनत है और तापी लेबे। आज रात भर हम जलानेन है। अबे आज भर ठंडी छोड़िस नाई। बताओ बहिनी, एक ठो कमरा ओढ़ के जाड़ जात है। रजाई हमरे नाई है, रजाई फाट गया है। अब बूढ़ा नाई कहत है कि लाओ बनवाई दे। कहत है उन्ने दोनों मिली के नाई फाट, तोहार कैसे फाट गए? अब लेकिन बूढ़ा बनवावे चाहे ना बनवावे, हम बनवाई लेब अपने। धान कुल बिकान है, अब बूढ़ा पैसा गड्डिया के धई ली है। अब कहब तो फिर नाई रजाई हमार बनवाइहैं, इससे ठीक है हम अपने बनवाई ली। खनवा होता है वही लाओ, पहले लगा के फोनवा पूछी कि हमार रजाई गद्दा तैयार किया है कि नहीं। घरहू केहू नाई है, ना ललकी देखने आई, ना बूढ़े आई, सब खेते में आई। Hello, hello. हाँ बहन जी, कहाँ से बोला जात है? अरे भैया, चीन्हो नाई, कलिया वाले नंबर से लगाए हैं। नहीं बहन जी, चीन्ह तो नाई पाएन। अरे मोटका जिज्जी होई, जौन रजैया गद्दा खत्ती कलिया फोनवा लगाए रहन। का भा, रजैया गद्दा हमार तैयार करे है? हाँ बहन जी, रजैया तो तैयार होइ गया तोहार, गद्दा तो वही दुई दिन के बाद मिल पाई। कह रहन भैया तुमसे कि दोनों हमार तैयार कइ दियो, तब और केहू के बनायो। का कही अब, एक ठो लइके आइबो, फिर दूसरे दिन एक ठो लइके आइबो, सब जान जाई। अरे बहन जी, बहुत जने ऑर्डर दिए रहीन, तो का करी, रजइये भर तैयार कर पाएन है, गद्दवा दुई दिन के बाद लइ लिहा जाई। ठीक है, ठीक है भैया, कोनो बात नाई है, रजइया तैयार होइ गया है, तो रजइया लाव दे जाए, पैसवा ले लियो अपन। ठीक है बहन जी, अब 1 घंटा बाद हम रजाई लेके आइत है। अबही दुकनिया पे हमरे केहू है नाई, अब केहू आई जाई तब आइब। ठीक है भैया, जल्दी किहो। ठीक है, ठीक है बहन जी, हम जल्दिए करब। अब जिउ निश्चिंत होइके जान गए, अब रजइया मिल जाई आज, ओढ़ब, जड़ाब नाई, अब गद्दा मिला करी दुई चार दिन में आपन। अभी बूढ़ा उढ़ा खेतों से नाई है, तो लाई दे जाई, धई लिया चुप्पे से। पैसा तो जनते हैं, बूढ़ा कहाँ चोरवा के धरे ही, उठा के दे दे वहीं से। अरे कहाँ हयो बहन जी, निकरो बाहरवा। लगत है आई गए रजइया लेके, जाई ले ले। आओ, आओ भैया, ये है ना, आओ। अरे भैया, बड़ा जल्दी लेके चला आयो, कहत रहे 1 घंटा बाद लेके आई। का है बहनी ना, हमें जाए के रहा दूसरी ओर, हम सोचेन पहले आपका रजइया दे आई तब्बे जाई। नहीं, ठीक किहो भैया, पहले हमार रजइया ले आयो, बहुत अच्छा काम किहो। देखा जाए बहनी, कोनो शिकायत नाई पावा जाई रजाई में, आप चमकत है दूरिये से आपका रजइया। नंबर 1 का रुई डाल के बना है ना आपका रजाई। अरे भैया, तोहरे ऊपर विश्वास है हमें, तबे तो हम तोहरे लगा फोनवा लगा के कहने कि रजाई हमार तैयार कर दियो, देखहू नाई आयन। जानित हम तू खराब चीज नाई देबो। तो कै रुपया भय भैया रजइया गद्दवा का दोनों को मिलाए के? बहन जी, आपके रजाई का होइ गया 35,000 और 20,000 होइ गया गद्दा का, 55,000 रुपया आपके कुल भय है। ठीक है भैया, अपन पैसा लियो कुल और तू जाओ हाली से, नहीं तो हमरे बूढ़ो उढ़ो आई जाइए। और रजइया ही नीचे उतार के धई दो भैया, अब हम धई लेब घरा में। अरे दखिनहा, बड़की जिज्जी के देखो, ई का करत हो, जैसे पैसा लेके खड़ी है। अरे हाँ ललका, सही कही, गड्डी गड्डी बड़की जिज्जी पैसा कहाँ पाई, कहाँ लेके जाती? वहाँ देखो दखिनहा, बड़की जिज्जी के समनवा एक ठो आदमी खड़ा है, वही के दिए थी पैसवा, का खरीदी है बड़की जिज्जी, पैसा दिए थी। चलो ललका, चलो जल्दी जल्दी घर पहुँचा जाए, तब देखा जाए बड़की जिज्जी का करत ही। लियो भैया, लियो अपन पैसा लियो जल्दी से और जाओ। अरे गिना है बहन जी, कितना है? अरे भैया लियो लेके जाओ, गिना उना है कुल। चलो ठीक बा, रजइयो आई गा हमार, और बूढ़ा उढ़ा पहुँची नाई पाइन अभी घर ही। अरे बड़की जिज्जी, ई का हुआ धरा है? अरे बहिनी हो, अब का करी, एन्ने कुल तो पहुँची गई, एन्ने कहाँ से देख ली का धरा है? अरे कहाँ रे दखिनहिया, कहाँ का धरा है? खाना वाना बनाई थे, सब्जी उब्जी धरा है, और का हुआ? अरे ई पूछी था, ई का हुआ बड़की जिज्जी, तो जैसे रजाई वजाई धरा है। अरे दखिनहा, जाना थी रजाई हमार फाटी गए। और कमरा ओढ़ी था, आज पूरा रात जड़ाने नहीं, आज भर ठंडी भाई नाई छोड़िस। तब बड़की जिज्जी ये रजाई मंगाई हो का? और कितने खोई रजइया, बड़ा अच्छा लागत है, चमकत है दूरवे से देख के। जाओ ललका, तोहरहू दोनों जनी, भला हम इतना पैसा कहाँ धरे हन रजाई मंगवावे भरे? तब कहाँ रहा बड़की जिज्जी, कहाँ से आए है रजाई? नवे है एकदम, जैसे भाई तुरंते बनावल हुए। हाँ दखिनहा भाई, तुरंते बनावल भरावल हुए। भौजी के लगा अपने लगाए रहे सुबेर में फोन, तो ऐसे बातचीत हुए ला कि बहिनी बड़ा ठंडी हुए लाग। तो भौजी हमरे कही, हाँ बहिनी, रजाई गद्दा कुल कई ठू है, पुरान होइ गया है, कुल नाते बाते गे भरे नाई है। सोचे रहन कि जाई दू ठू रजाई, दू ठू गद्दा भराई ली, तकिया वकिया धई दी, ओका नात बात ओढ़िए, और जौन पुरान उरान है, ओका हमरे सब ओढ़ा जाई। तब हमहू कह दियन भौजी से कि भौजी, हमरा रजइया फाट गया है, कमरा ओढ़ी था, आज पूरा रात जड़ानन है। तो भौजी हमरे कही, अभी तक काहे नाई बताए पाए रहू, तुहू निहायत बऊ रही है। तो हम कहन, का बताई भौजी, सब अपने अपने घरे परेशान रहत है। तो कही, का परेशान हुए, हमने एक ठो रजाई नहीं बनवा दे पाई? तो ये कही, अच्छा रखो फोनवा, हम तुरंते बनवा दी था ही लागे। तो गई है दुकानी पहिया, रजाई गद्दा के खोल खरीदी है, रुई खरीदी है, गई है जुरते भरुआ का पठवाई है। और का मनैया भाई जुरते दई के जाते हैं, तोरे सबके रहिया भेटान नहीं है? नाई बड़की जिज्जी, क्यों नहीं हमरे के रहिया भेटान है? और थोड़े तोहे रोके रहा के रहा, काहे पठाई दिए लागे? हाँ बड़की जिज्जी, खानो पानी नाई, चाहियो पानी पियाई, जूते पठाई दिहू। नैहरे मनई रहे। अरे बहुत कहेन ललका कि बैठो भैया, पनिया पी लियो और समथाई लियो तब जाओ अब्बे, लेकिन नाई माने, कहत है नाई बहिनी हमें जाए दियो, बहुत देर होत है। तब का करी बताओ तोहरे सब। चलो बड़की जिज्जी, कौनो बात नहीं, जब नाई रुकिन अपने से तब का करबो। चलो इतना बहाना मार ले गए, जू बचा, जान नाई पाई ललकी दखिनहिया। और का भा ललका दखिनहा, अम्मा नाई आई, तोहरे दुनो जनी पहिले चली आयु। अरे बड़की जिज्जी, आवत रही अम्मा, तो ही नरदाय कम्मा मिल गई, दुनो जनी बतुआ लगी, हमरे चली आयन। अउते हो यहाँ, कहीं हमरे से चलो, हम आई गयन। अरे, ई का करत ही रे? तीनों मिली चूल्हा छोड़ छोड़ वहाँ का खड़ी है? और हे ललकी, जौन धनवा बिकान हुआ, पैसा वहीं धरे हैं, उठा लाओ तो। कहाँ धरे ही अम्मा, हम नाई जानी थे। अच्छा, नाई, वो दखिनहिया रही धरत रहन, तब दखिनहिया उठा लाओ तो। अब भागा अम्मा, हम रहबे नाई केन जब तू धरत रही, हमें कौन पता कहाँ धरे हो। ये सब कुल मिली जाके मारे, देखो किस बहाना मारे हैं। अब का होई, अब दुई मिलिन से तो बचन, अब बूढ़ा से कैसे बची? बूढ़ा जुरते पहुंची हुआ पैसा हेरे लागी। अरे दखिनहा देखियो, बड़की जिज्जी हमरे से कौन मेर बहाना मारी है, अब होश नाई है जिज्जी के, वह पैसा लागत है दे जिज्जी। अच्छा मोटकी, तही उठा लाओ, ते जाना थे कहाँ है। हाँ ठीक है अम्मा, जाई थे उठा लाई थे। अरे अम्मा, यहाँ तो कुछ नाई देखा था, बेगवा तोहार हरियन परा है, जौन पैसवा धरे रही। अरे का रे मोटकी, का कहे, बैगवा हरियन परा है? हाँ अम्मा, यहाँ कुछ नाई देखा था, बैगवा तो हरियन परा ही, तू बैगवा में पैसवा धरे रही, लाल लाल है बैगवा। हाँ, वही ललके बैगवा में तो धरे रहन। तब का होई गए, कहाँ चला गए पैसवा? घर में की उड़ थोड़ी ना जाई, 2-4 रुपया रहा कि हार वार होई गवा है। अब पता नाई अम्मा कहाँ चला गया, लेकिन बैगवा में एक्को रुपया है नाई। कोनो आए वाए तो नाई रहे गौवा में से, छतवा तब गए हुए, निकाल लीन हुए, देखी हुए। क्यों नाई आया अम्मा घरा, हम ही हैं सुबेरे से, क्या है यहाँ? अरे बड़की जिज्जी, हौ जौन मनैया आया रहा तोहरे नैहरवा से, वो तो नाई गए रहा छतवा पे? भागा ललका, ये नीचे में से वो चला गया है बेचारा, कहाँ वो छतप गए रहा। कौन मनई रे, कौन मनई मोटकी तोरे नैहरे से आए रहा? अरे अम्मा, एक जने आए रहे रजाई लेके, भौजी हमरे रजाई पठुआए रही। भौजी तोरे रजाई पठुआए रही? हाँ अम्मा। कौन रजाई हो, कैसन रजाई पठुआए रही? अरे नवा रजाई हुआ अम्मा, बड़की जिज्जी के भौजी जुरते भराए के पठाई है। कलवा तो नाई आए रहा घरा, नहीं वह लेके वही आवार की सुए। क्यों नाई आए रहा अम्मा, चिरई पूत नाई क्यों आए है यहाँ, अकेले हम ही हैं तब से। तब बताओ भला, 50-50 हजार रुपया ऐसे कैसे गायब हो जाई? अब का बताई ललका बहिनी, हम तो केहू के नाई देखेन कि के लई गए। ललकी तनी कलुआ क हेर रे, कलुआ गोहराव तो, वही से पूछी। इतना जरूरी रहा पैसा का कि लेकिन अब हम का करी? ए कल्लू, कल्लू, कहाँ है? का हुआ अम्मा, का गोहरावत है? आई गए। अरे जल्दी आ, बहुत जरूरी काम है। चला सुन ले, बजाए खेले। आ गए अम्मा, आ गए, बस तुरंत आ गए। का कलुआ से पूछबो, कलुआ बेचारा को दाइन आया है घरा। ना जानी कहाँ पैसवा कुल चला गया, भूत परियत उठाए ले गए। का कही, घर में धरे धरे पैसा यार वार हो जाए। हे बड़की अम्मा, रजइया तोहर आई गए? हाँ कल्लू, कब्बे नाई आए। कितना रुपया लीस मनैया बड़की अम्मा? रुपया बा? कितना रुपया लिया रे? भौजी हमरे तो पठाए रही। तू ही पूछत रही बड़की अम्मा तो बहिनवा, के रुपया भे भैया दे दिए। तो हम ऐसे खेले जाते हैं तो हम सुने रहन। जाओ कल्लू, तू हूँ है। देख ना रहा पैसा तो उतना पूछी लिहन। गड्डिया लेके खड़ी रही बड़की अम्मा, दिहू ना है। का? गड्डिया लेके खड़ी रही मोटकी? हाँ जी, बड़की अम्मा गड्डिया रुपया लेके खड़ी रही। कहत रही, "बताओ भैया कितना भे दे दिए?" हाय रे मोरी मैया। का बड़की जीजी, वह पैसा तो नाई दे दिहू, अम्मा जौन धरे रही। आ जा बहिनी ललका, तू हूँ है, जब हमार भौजी पठाई रजइया पैसा कौड़ी दिया है, तो हम का करे पैसा दियब? अच्छा मोटको, तू पैसवा दिहू नाई है, लेकिन गड्डिया लिए खड़ी रही, तो कहाँ से लिए गड्डिया खड़ी रही? कहाँ तू गड्डिया गड्डी पैसा धरे रही? काई दियो अम्मा, कलुआ कहिया, हम कहाँ गड्डिया पैसा लेके खड़ी रहन? हाँ बड़की अम्मा, लेके तू खड़ी रही, हम देखे ना, ढेर कुल पैसा रहा। ओ मोटको भतार काटो, ओका झूठ बनावत ही तू लड़िकवा का। बताओ, ओका हम धान बेच के पैसा धरे रहन कामे खरती, पानी चलवाई दिए के रहा, गेहूं बिया लावे के रहा, खाद लावे के रहा, अब कहाँ से कुल लाइब हम? और तू ई रजाई खरीद के बैठी हो, ओकरे बाद चाल चलत ही कि भौजी हमार पठाइन है, भैया हमार पठाइन है, माई हमार पठाइन है। वाह बड़की जिज्जी, कितना चालाक तू है। रजाई खरीद लियो, कुल पैसा उठाए दियो घर के, ओकरे बाद कहती भौजी हमार दीन है। अरे मोटकी, ये का रजाई का 50,000 रुपया ते गायब कर दिए? हम एको रुपया नहीं गायब किया ना, हम नहीं जानते कहाँ चला गए। ना विश्वास तो तोहरे ही आज से घरे रहो। सारा पैसा खाई लियो घर का, भी तू लड़त हियो। हे बूढ़ा टूढ़ा, हमें झूठे ना कहा, नहीं बा बहुत हो जाई। हे देखो न मोटको गदहियो कहिया, भैंसियो कहिया, सारा पैसा घर के लुटा के बैठी है, ओकरे बाद हमें बूढ़ा टूढ़ा करत ही। मोटको गदहियो नहीं कहे, ये जौन 2 किलो जुरवा बांधे रहती, ये उखाड़ के अब्बे मारे लागे, बस तू कबूल देबो कि का केहू पैसवा। आओ, आओ, तुम्हारी देख लियो, देखो। ये मोटकी भैंसिया हमें समझे का हुई? ले, ले, अब कबूल बे तय, अब कबूल बे का किहे पैसवा। अरे छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो, बताई थे का किहन पैसवा कुल, छोड़ दियो। छोड़ब नाई मोटकनो आज, छोड़ब नाई। तोहर मन बहुत बढ़िया है, चाहे जौन चीज होता है तो ऐसे पैसा दे के, नहीं धान गेहूं बेच के ले लेबो। छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, अब नाई लियब, बताई थे का किहन, छोड़ दियो। नहीं, अभी तक तू लिहन नाई रही हो, का बताइबो कि का कियो? जब अभी तक तू लिहन नाई रही हो पैसवा। अरे छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, बड़की जीजी कहा थी बताई थे तब काहे मारा थी, छोड़ दियो। अरे छोड़ दियो अम्मा, बड़की जीजी रजइया तो ली है और का की है। तोहरे दुई मिली तो बोलेउ ना, बोलेउ ना हमरे बीचे में। आज मोटको का सजुआ तब छोड़ब। अरे हमार बपई हो, छोड़ दियो अम्मा, अब ना ऐसन गलती करब कहियो। अरे पिठिया टूट जाई, छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो। छोड़ दियो आजी, छोड़ दियो, भाई के मत पिठिया टूट जाई, छोड़ दियो। लगा फोन नइहरे अपने लगा, देखी कई रजाई तोर भौजाई भेजी से। अरे एको रजाई नाई तो भेजी से अम्मा, छोड़ दियो, हम अपने खरीदेन है, लार हम नैया दई गए घरा। अबे गद्दवा 2 दिन के बाद दिए, पैसवा कुल हम दे दिए उठा के ही लागे। ये बतिया जो ही लागे बताई दिया होती तो काहे तो नौटंकी हुआ, तब से तू हमें भुकाए रहू। अच्छा छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, अब जान गई, छोड़ दियो। बताओ, अब आज के बाद ऐसन गलती नाई करबे, ई लागे बता दे, तब्बे छोड़ब। नाई अम्मा, करब नाई ऐसन गलती कहियो करब दादा, नाई करब, नाई जानत रहन हम। अब छोड़ दी था, लेकिन आज के बाद जो चपेटा में आई गई तो तोड़ दियब हथवा गोड़ा, बैठाई दियब, अब तो लुंजा होई के बैठबो। चल निकाल रे ललकी, चल खाना खाई। चलो अम्मा निकाली थे, चलो खाओ, हथवा गोड़ा धो। अरे बाप हो, करिहैया नाई सोझात है। नाई सोझाई, दिनों दिन बयार तोहरे पकड़ी, मोटको तोहार वह चलुइये है।